ए भैया, तोरे लोग जान पाए हम आज कहाँ आए हैं? आज हम आए हैं लालटेन काका के पास। हे, यह बैठा है, देखो, घरों लुकान। यहाँ ते लालटेन काका बैठा है, कब्बे से नाहीं कहते कि चलो वीडियो बनावे, और पता नहीं का मोबाइल में देखत। तो लालटेन काका, चलबो वीडियो बनावे कि नहीं? भैया देखो, चलब काहे ना, हमार तो काम है बनावे के बाबू, लेकिन अभी मुनाफ नाहीं, मतलब हमरे टीम के तूफानवा नाहीं आवा है भैया, तो आ जाए बस। भैया। और बाकी तोरे लोग वीडियो देखा तो हमें लोग का कि नाहीं कंटिन्यू वीडियो भाई देखा करो, वीडियो अवधी भाषा में रहता है, ओका आगे बढ़ाओ तोरे लोग यार। कम से कम अभी नया नया क्रिएटर हमें लोग निकली थे भाई, तो कम से कम सपोर्ट करो यार, सपोर्ट करबो तब्बे तो हमरे कुछ करब है। सपोर्ट ना किहो भैया, एकर खाली अपन प्यार दुलार आशीर्वाद दियो, सपोर्ट नहीं की जाते जो लंगड़ होत हैं। नहीं नहीं, सही कहा तो भैया, तो प्यार दुलार दियो, तोरे लोग के प्यार दुलार के जरूरत है। बाकी अब्बे वीडियो हमें लोग के शूट होए वाला, बहुत जबरदस्त वीडियो शूट हुई भाई, तो प्लीज आप लोग वीडियो का ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वीडियो का आगे बढ़ाओ, ठीक है भैया। बाकी आज के लोकेशन हम तो लोग का दिखाई दी थे, ये देखो थोड़ा आगे कई के दिखाई दी थे, मतलब बारिश हो रहा और आज के मौसम कितना बढ़िया है देखो। तो बारिश अब यहाँ निकल गवा है भैया, अब हमें लोग के जाओ जाते वीडियो शूट करे, ठीक है भाई। बाकी वीडियो शाम तक के या सुबह आई हमें लोग के वीडियो। बाकी इधर लड़के हैं, कुछ बकरी वगैरह चरावत है और ये रास्ता है भैया।